दुलहिन, दुलहिन ना रो हमार बहिनी, अब लई चली थे तुहें हम हॉस्पिटलवा में। तार पापा अब बोलावत ही एम्बुलेंसवा, अब लेके चली त है, अब तार कुल दुख तकलीफ दूर होइ जाए हमार बच्चा, रो ना। अरे मम्मी जी, बहुत दुख रहा है, बहुत दुख रहा है, जल्दी करो, जल्दी से लेके चलो मुझे हॉस्पिटल। मम्मी जल्दी, मैं मर जाऊंगी। अरे दुलहिन, तू तो कहत रही हम हॉस्पिटल नाई जाबे, बाई बोलाओ, बाई बोलाओ, हम हॉस्पिटल नाई जाब, हमार फिगरवा खराब होइ जाई। अब का होइ गए? अब तू कहत हू जल्दी लइके चलो हमें हॉस्पिटलवा में। नाई लइ जाई जाई, तू यही घर ही में बाई बोलाई जाई, ठीक है? अरे मेरी मम्मी, बहुत दुख रहा है, आंटी को बोलो कुछ बोले नहीं, बहुत सुना रही है मुझे, मुझे बहुत सुना रही है मम्मी, मुझे बहुत दुख रहा है, जल्दी करो, जल्दी से लेके चलो मुझे हॉस्पिटल, बहुत दुख रहा है। हे दखिनहा, हे, ज्यादा बोलो ना, जानी कि नाही, जब देखो तब ताना मारे में पीछे नाही हटतिउ तू। हाँ, यह देखा तू हमरे दुलहिन के एतना तकलीफ बाटे, आ तुहें ताना मारे का सूझा बाटे। अरे तू एक्को मौका छोड़तिउ नाही कहूँ कि छोड़ दियई, चाहे जहाँ चालू होइ जातिउ, मुँह बंद रखे रहू बहिनी। हमरे पतोहे के देखा तू एतना तकलीफ बाटे, लेकिन तू समझतिउ नाही कुछ, हैं नहीं तो। ये हमार बड़की जिज्जी वही दिना बोलत रही, "हम नाई जाबे, हम नाई जाबे," तो हम आपसे बोले नाई रहन? बड़की जिज्जी टेंशन ना लियो, टाइमिया आवे दे तो अपने कही है, "लइके चलो, लइके चलो हमें जल्दी से हॉस्पिटलवा।" तो देखो आज, देखो आज अपने बोलत हई, हम वही बा बोलन है बड़की जिज्जी, और कुछ हम नाई बोली त है। हम मुँह समझी था उनका तकलीफिया, तबे तो बोले रहन कि आवे दो टाइमिया तब अपने बोली है, ई नाते हम बोल दिए ना है। तू गुस्सा ना, ध्यान दियो दुलहिनिया के ऊपरा। अब बड़की जिज्जी दुलहिनिया बड़ा तकलीफ बाटे, अब लई चलो, अब ना देर करो बड़की जिज्जी, लई चलो ना। एक काम करो और कि लाओ इन्हें काला चाय वा घी डाल के पियाई दिया जाए, ओकरे बाद इन्हें लइके चलो, अब देर ना करो ना बड़की जिज्जी। हाँ, बड़कनू को बोलो जल्दी से बुलावे एम्बुलेंसवा, बेचारी बड़ा तकलीफ बाटे। हाँ हो ललका, सही कहा थी, बहुत तकलीफ बढ़ गया अब हमरे पतोहिया का। अब लइके चली, लाओ काला चाय वाय पियाई दी बढ़िया का, सागर का घी डाल के, कि जल्दी से हॉस्पिटलवा पहुँचते हमरे दुलहिनिया का होई जाए, तकलीफ ना हुए हमरे बच्चा का। बड़ा तकलीफ है ललका, रतिया भर नाई सोई से हमार दुलहिनिया, ऐसे छटपटात है हमार बच्चा। हमार बड़की जिज्जी, तू टेंशन ना लिया, अब देखा हॉस्पिटल हम पहुँचते अब तहार दुलहिनिया टन टन होइ जाई। फूले नाई समाबू बड़की जिज्जी, फूले। अरे दादी बने वाली हो तू, दादी, दादी बने वाली हमार बड़की जिज्जी। इतना खुशी के बात बाटे, त इतना टेंशन ना लिया हमार बड़की जिज्जी, अब चलते अब होइ जाई। हाँ हो दखिनहा, हम तो बहुत खुश हई कि हम दादी बने वाली हई। यही तो खुशी में तो हम पगलाई गए हई। लेकिन ई हमार दुलहिनिया के बड़ा तकलीफ बा, ई नाई देख जात बाटे हमसे। जल्दी से हमार बच्चा तकलीफ से दूर होइ जाती तो बहुत अच्छा होइ जात। ललका हमरे इहे टेंशन है। बनवारी का जनी का करत है, दहिजरू पुतहु जल्दी से नाई की बोलाई, लइके चली, हमार बच्चा इतना तकलीफ में है, नाई देख जात है ललका हमसे। ये दखिनहा जाती एक काम कइ देती हूँ, काला चाय बनाइ देती हूँ आधा एक गिलास, आ वही अलमारिया में घी धरा बा एकदम देसी घी, उ ना निकाल के चार पाँच चम्मच वही चाहवा में मिलाई के घर में ले आओ, अपने दुलहिनिया के पियाई देई, तब लइके चली हॉस्पिटलवा में। हाँ, या दखिनहा चली जाओ बहिनी ता। हाँ, बड़की जिज्जी, काला चाहवा तो फायदा करी, लेकिन दुलहिनिया के उठाओ, जाए बनाई के पी लिया। अरे तनी फुर्ती देखावे, हमरे सबके बाबा लड़के हुआत रहिन, करत खात कब होई जात रहिन, पता ही नाई चलत है। अनका सबका तो जैसे लागत है कि नुआखा में अनही सब जनी एक ठो बच्चा पैदा करत हैं। भेजा अपने दुलहिनिया का जाए के बनाए के पी लिया है, तब चला जाए। नहीं माँ जी, मुझसे नहीं उठा जाएगा, मुझे नहीं पीना चाय वाय। हाँ, मुझे खाली बस लेके चलो यहाँ से जल्दी से, मुझे नहीं पीना चाय, जल्दी करो मम्मी। ई आलसी पतुआ बाटी, हैं? पड़े पड़े कुल चाहिए अन्हा। जाई था दादा, हम ही जाई था, बनाए के लेके आई था। आलसी, अख बिगना, बैठे बैठे चाही, जात जात हॉस्पिटल में बैठे बैठे अन्हा। पिए का खाए का चाही, दलिद्दरिनो का। या हमार बड़की जिज्जी बड़कनू का पूछती हूँ, एम्बुलेंस फोनवा नवा लाग कि नाही? यहाँ से इतना दूर हइयो बा, सेलार हॉस्पिटल हो जात 15-20 मिनट लागी। आ तनी धीरे धीरे लेके चलिए, एम्बुलेंस नाही हचकी हुचका लागी तो टाइम लागी पहुँचत। तो पूछो बड़की जिज्जी लागे कि नाही एम्बुलेंस फोनवा नवा? हाँ हो ललका, सही कहा थी, सेलार हॉस्पिटल हो तो यहाँ से दूर बाटे, तो पूछी थे, रुको। अरे हे झिनकुआ का पप्पा, ई मर्दे ना दर्द तकलीफ नाहीं समझती मेहरारू लोग का। अरे जल्दी लगाओ हो फोनवा। का भई रे झिनकुआ का अम्मा, काहे चिल्लात है? हैं, हम बहरा में तो हई, कहूँ गए नाई हई। अब फोनवा लगाए न एम्बुलेंसवा वाले का, तो कहत रहा, "अब्बा हम तोहरे यहाँ जब पहुँचब ना, तब हम फोन करब, तब फोन करी।" हाँ, और ज्यादा तकलीफ हुआ अगर दुल्हनिया का, तो सुखवा का गड़िया मंगाई, उही पे लइके चली एम्बुलेंसवा, पता नहीं कब आई। हैं, का कहत है रे मोटकी, बोल। अरे नाही, नाही, झिनकुआ के बापा, सुखे का गाड़ी से थोड़ी ना लइ जाए लायक रहत है महाकुल में। अरे बाइक बा उनका, कार थोड़ी ना बाटे, आवे दियो एम्बुलेंसवा वाले का। अब फोन लगाओ फिर से, कहाँ पहुँचिस, कहाँ नहीं पहुँचिस। अरे मम्मी जी, अब नहीं रुक सकती मैं, बहुत दुख रहा है मेरा, जल्दी करो, मुझे पैदल ही लेके चलो, लेकिन चलो जल्दी से। अब खड़ा रहबा, हूर यस दहिजरू पुतहु बनवारी, लगाओ फोनवा, कहाँ पहुँचिस? देखत हई इतना दुख तकलीफ बा हमरे दुल्हनिया का, जल्दी करो। हेलो, एम्बुलेंस वाले भैया, अरे हम बनवारी अभी फोनवा किए नाहीं रहन। अरे कहाँ पहुँचो बाबू? अरे बड़ा तकलीफ बा हमरे पतोहिए के, जल्दी आओ। हाँ, आई गयो? ठीक है, ठीक है, हमरे सब निकली था बाहरवा। हाँ, ठीक बा, ठीक। चल ए मोटकी, ले चल दुल्हनिया, चल बाहरवा आई गए, एम्बुलेंसवा खड़ा बा, चल जल्दी, जल्दी चल। दुल्हन, दुल्हन, चलो उठो, उठो, हाँ, चलो, देखो, आई गया एम्बुलेंसवा, चलो, अब तोहार दुख तकलीफ दूर हो जाए हमार बच्चा, चलो, चलो। या मम्मी जी, मैं कैसे उठूं? बहुत दुख रहा है मेरा, मुझे उठने को नहीं हो रहा है, मैं क्या करूं? ए दुल्हन, हिम्मत करो, हिम्मत करो, आओ चलो, चलो, अब तहार बस कुछ देर का और दुख तकलीफ है, अब दूर हो जाई। हिम्मत करो बहिनी, चलो, आओ चली, ले चली था तुम्हें हम हॉस्पिटल में, सेलार हॉस्पिटल में, चलो। तो भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक था। बताना कमेंट करके वीडियो कैसा लगा और लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना और देखते रहना आरोही कार्टून चैनल। ता ले चली बाबू अपने पतोहिया का हॉस्पिटल, खुशखबरी।